एक काम कर प्रसाद, उन्हें बाबू बुला दे तो। ई बतावा मालिक, बम्बई वाले के बुलाए, दिल्ली वाले का कि चंडीगढ़ वाले का? ई का बे, बम्बई, दिल्ली, चंडीगढ़ ते बतावत है? अरे मालिक, तुहिन तो कहे रहा तीन दाएं बुलावे क्या है, कुछ कहब तो। अरे आलू 50 रुपया में बोरा, बोरा दे दिन, आलू ले जात है। अरे रुका रहा, के है यार? देख्या यार, कहो गया प्रसाद? का मालिक, गया प्रसाद कह देते, अच्छा नाय लागत, मात्र प्रसाद अकेले कहवा करा। चला ठीक है। का दी प्रसाद? हाँ मालिक। ई कैसे कूद कूद काटत है, बीचे में आई है काटत है? अरे मालिक, हुआँ कुल घाम लागे लागत रहा, इतना काटे बा कि तनी छाह रही बिरा काटत ही। कबे तय वैसे करिया है, घामे के डेरात है वही में। का मालिक, इस तरह करिया करिया जिन कहवा करा, मेहरारू ऐसन कहा, तू कह देता है। एका जल्दी काटे यार, एका जोताई के आलू बोवे के है हमका। आलू? का ऐसे कहत बे, जना आलू जनबे ना करते थे। का करबे मालिक आलू? अरे आलू का होत, खावा जात है और का होत? सही कहत हा, लेकिन मालिक जी के का करबे? मतलब हम जी ना सकित? मलकिन नाय ना, हम सोचे का पता ना जीवैया हुआ। आओ चला जल्दी घरे, काम है। काम है? हाँ। का हियाँ हम आराम करत ही का मालिक? अरे कुछ और काम है। का कमवा है बता देता तो। चला बतावत ही। चला। मालिक बताए द्या, कौनो गलती त ना करे, नहीं मारा लाई चल के। मारब ना, असल में हमारे वैसे दो तीन ठे रिश्तेदार आवता है ना। हाँ। तो वो सब बहुत तनी बना ठना देखे, तनी जैसे हम कुछ भी मंगाई, हाँ। तो तीन आइटम गिनाया है। अच्छा। हाँ, जैसे चाय मंगाई तो बताए दे मालिक, चाय लाई, कॉफी लाई, ठंडा लाई, हैं? ठीक है मालिक, एहमा से एक्कौ रत्ती न कम होए देब हम। चला ठीक है, आओ चला। कहो प्रसाद। हाँ मालिक। ले ले घरे में से कुर्सी निकाल के हियाँ लगाए दो, भैंसी कोर चलाए देतो। ठीक है मालिक। ठीक है। आ, तेरी की। केशव सेठ। जय राम। जय राम, बैठे। जय राम। और ठीक है? सब ठीक है, आपे बतावा। ठीक है, हमरो सब। और धंधा चलता है बढ़िया एकदम? हाँ, एकदम मस्त चलता है। ई है तोहरे सब एक भाई ठीक है। का बे सेठ, तोहार का बिगड़ा है? बिगड़ा कुछ नहीं ने। अरे रुकी रहा, टोय टोय करे यहाँ। कोई प्रसाद, हियाँ आवा। हाँ मालिक। को सेठ, के है प्रसाद? एक ही आदमी रखी है ना, बहुत मीठा बोल बोला, तो ई बारे हम ओकर प्रसाद कही थी। हाँ मालिक। जा चाय बना के लावा तो। चाय? हाँ। करियई कि उजरई? कहो करियई पीबे कि उजरकई? उजरकी। उजरकई तो यार फिर 6 महीना बाद है, हमार भैंस कोरावत ये बे लागत ना है। चला करियई पियाई दे। करियई तो यार बहुत मुश्किल है, ट्रांसफार्मर तक गरा पानी की दिक्कत है, वो है। का करी मालिक, जाई हम? एक काम करा प्रसाद, उहे मठवा लेहवा, उहे पी ले। मालिक। हाँ। वो जौन पड़ोसी खियाँ से आ रहा है कि जौन बकरिया वाला है? अरे जौन पड़ोसी खियाँ से आ रहा है यार। अच्छा, ओका तो बिलार पी गए। कैसे धरे रहत है यार तू? अरे मालिक, ढाके ओके रहे, लेकिन अब पता नहीं कहाँ से पी गए। तब यार, ये सब के नसीब में माठो ना आया है। पकड़ लीन मालिक। का बाटे? चिलर। कहो सेठ। हाँ? तोसी ज्यादा यार तहा नौकरवे जमाए बाटे यार, तहा कपड़ा नौकर वाला हमका लागत है। असल हम दीपावली के बाँट दिन ना, तो ये एक ठी बचे है। का समझे मालिक, हमरे इस तरह ना है ना, एकदम दीन दयाल हाँ। अच्छा। का दीन दयाल बे? अरे मालिक बहुत दयालु है, एका बतावत ही। हाँ, तो एस कहा ना। जानता सेठ? हाँ। बाबू बुलाए दे अपने मिल्ली, हम सब जाई, बहुत लेट होता है। एक काम कर प्रसाद, उन्हें बाबू बुला दे तो। ई बतावा मालिक, बम्बई वाले के बुलाए, दिल्ली वाले का कि चंडीगढ़ वाले का? ई का बे, बम्बई, दिल्ली, चंडीगढ़ ते बतावत है? अरे मालिक, तुहिन तो कहे रहा तीन दाएं बुलावे क्या है, कुछ कहब तो? पागल है का? जहाँ बोला हुआँ बोलावे के चाही कि? अब हमका का पता मालिक, आज तू हाथ छोड़ दे, हम रहब नहीं है तोरे की। भाग यहाँ से, भाग, भाग। आपन चेहरा जिन दिखाए हमका। कैसे नौकर रखे है यार? अरे बहुत बेकार है। बहुत बखानत रहे, ओकर नाम प्रसाद है, बहुत मिठाऊ बोलत है। अरे वो असल में गरीबे घरे के रहन, धै लिए रहे, ऐसे झेलत रहे इतना दिन से खुदे हम। अच्छा, वो दिखाई नहीं गवा भाई। हाँ। हम सुबह चली फिर। चला। चला ठीक है सेठ, चलते। चला। ए, आलू ले लो, ताजे ताजे बड़े बड़े आलू ले लो। हे आलू वाले, हियाँ आवा। आइए। अरे राम हो। आलू ये कैसन देहा? 50 रुपया में बोरा। तब तो सही बा, दू तीन बोरा दे देते हमका। एक ही बोरा ली नहीं तो कहाँ दू तीन बोरा दे देब। चलो ठीक बा, जाते फिर लेके आवे पैसवा, हाँ, बैठे रह जाए जिन। हाँ, बैठे रहब, लेकिन एक काम और करे के पड़े भाई। का? बोरी लावे के पड़े एक खी ने। बोरी लावे के होए? हाँ, और का? चला ठीक बा, जाते लेके, कतो जाया जिन और को देहा जिन, हम आवत है पैसवा लेके। ठीक है, जा। हाँ, जाया जिन, बैठा रहा। अरे ना जा भाई, हमारा फायदा होता है। चला ठीक बा। है ना, लिया, ले पैसवा। देत ही, देत ही। जान ले, बहुत सस्ती मिली बे हमका आलू। अरे, हम बहुत सस्ती बेचबे करी थे। ऐसे पकड़त तनिक तो। हाँ ना, ले। हे, सुना, सुना, ई का बा? अरे, आलू 50 रुपया में बोरा, बोरा दे दिन, आलू ले जात है। अरे, रुका रहा, के है यार? आलू बेचे निकले भाई। ई तरह बेचा जात आलू? अरे यार, और कैसे बेची जाए? मतलब, तू आलू ले निकल ले, बोरा बोरा दे दे, हैं, सबका। अरे तो यार भैया, 50 रुपया में बोरे के बात होती है। भाग गया, नहीं जौन कंटा मारा अभी सुलुक गया मैं एकदम। पैसवा माला लिहे बाटे, 50 रुपया के बोरा दे बाटे। दे। तू ऐसे नहीं है। अब हमके सस्ती मिलत बा, 50 रुपया में बोरा आलू, एक बोरा मिलत रहा, हम ना जानत रहे बोरा निछान देइहे। हमका पागल बनाए के हमार पैसो लेके, अब हमरे घरे वाले हमका बहुत बिगड़ी हैं। चला, आलू ये पाई गया है। हाँ, मिल गया बाटे, 2-3 किलो होए। चला, रख ले। चला, पहले न जानत है का इनका? हम तो हमसे मिला रहे नहीं। अच्छा, तबे तो हइये यार। कौनो बात ना, रहा दे, फिर कबो देखाइए तो इनका हम बताओ। चला, ठीक।